का होइ गा भैया? अरे, यहाँ कहीं डलमो के बहन बिटिया भी है? हाँ, यही घर है, बताओ का काम है? प्रदीप की बहनी हो? हाँ, हम प्रदीप की बहन है। हमका पहचानो? नहीं पहचाना। तुम्हारी मौसी कहाँ गई? चौडगरा में बिहैं। हाँ, हम चौडगरा ते आए ना। अच्छा, आओ अंदर बैठो, पानी तो पी लो। पानी वानी ना पियाओ, अब हमका देखो काहे चला, वो लोग तैयार हैं, तो हमका 2 मिनट तुमसे बात कर लेई। तुमका हुआँ हम देखा, पहचान गए, तुम्हारा चेहरा जैसे देखा ना, हमका लागत है कि तुम जो है प्रदीप की बहनी है। हमारा प्रदीप से बहुत बढ़िया दोस्ती है। अच्छा। हाँ। हाँ, भैया के साथ देखा है एक दो बार। हाँ। हमहू अपने बिटिया की शादी तुम्हरे परिवार में कर रहे हैं ना, रिश्तेदार ठीक ठाक हैं कि नहीं? भाई, हमसे कोऊ पूछे ईमानदारी से तो हम खुदे फंस चुके हैं। लड़िका देखे हो? नहीं, लड़िका अबे नहीं देखा, लड़िका तो वहाँ फोटो दिखाए हैं, बता रहे हैं परदेस में है। अच्छा। बतावत रहे कोनो फैक्ट्री में मैनेजर है। अगर बताए नहीं तो भाई हुई मैनेजर, वो तो हम जब देखा था नहीं टहलत रहत है। फोटो के चक्कर में ना रहो, फोटो में तो फिल्टर इतना लगाते थे जो खराब लागे आदमी वहू अच्छा लागे लागत है। हमका लागत तुमके बाप के कुछ बीमारी उमारी है का, जो बस वो शांत बैठे रहत? अरे वो बीमारी मारी नहीं, वो शांत है रहत है। कोई की मेहरिया के आगे ओखी चलत ही का? ओका कुछ बोले नहीं देती, अपना ही बोलत ही हर जगह। तो मेहरिया के चलता है का? और का? इतना तो तुमहू जानते हो, जौने घर में मेहरिया के चलता हुई, वो घर में का होते हैं? हमका इनके कुछ मामला समझ में नहीं आ रहा है, का बताई? हमारे भैया के दोस्त, तो तुमका हम नीके के लिए समझा रहे हैं कि नाते रिश्तेदारी एक दिन की तो होत नहीं है, पूरी जिंदगी का होत है। ऐसे कोनो जल्दीबाजी में कदम न उठाओ कि जिंदगी भर बेटे भोगे। कक्कू, चलो, गाड़ी वाला बुला रहा है। आ रहे हैं, आ रहे हैं। अच्छा, हम चली। ठीक है। फिर नमस्ते। अच्छा, ठीक है, प्रदीप से नंबर लेके हम तुम्हारे पास फोन करबे।